काका, का जानी कहाँ चला गा बाटे। कहे रहे काका, इतनी ठंडी बा, सींचे ना जा। पता नहीं कहाँ चला गए राजू, खेत वेत बाद में सींचा जात। हे काका, काका। वह बाटे काका हमरे, यही सोइ गए हो रतिया म। काका। काका, ए काका, ले हमरे काका, का होइगा? ए काका, कहे रहे ना जाया सींचे, इतना ठंडी में, अरे ककड़ गए काका हमार। ए काका, काका, अरे दादा रे, काका गोड़वा उड़वा का होइगा भैया, हथवा तो, ए काका, काका, ए काका, अरे दादा रे काका, ला भाई कुछ मारी वारी, ए काका, रुक जा, फरुआ के चौकवा लगाई दी ऐसे। काका हमार रुका रहा है। अरे दादा रे दादा, रुक जा भाई। अरे राम रे, कहे रहे ना जाया सींचे काका, लेकिन तू तो खेती के पीछे पागल होइ गा यार। का बताई, पचसिया का होइ गए। अरे राम हो, कवन जवाब दिया हम घरा? अरे राम हो, ई तो कहा मछिसिया लाए रहे। अरे काका उठा भाई, काका, ए काका। हाँ, हे राम रे, काका, ए काका, काका, ए काका, ए काका, काका। सेक लिया, सेक लिया। का होइगा काका? कहे रहन ना आया सींचे। अब पिघलत है काका धीरे धीरे। हथवा चलिया। होइगा खेतवा। ए, पनिया कहाँ लाग बा? ए, फरुआ हमार। फरुआ यहाँ बा रजुआ। तू का कहे रहे ना आया राजू, अकरी का रहा। के? तू ही। इतना बर्फ ये जाम का रहा। अब खेतवा के गए भाग।